भैया जाते हो बाहर घूम उम आओ, खेल वेल आओ, टहर ओहर आओ। नाहीं भौजी, हम नाहीं जाबा। जब से तू आए नाहीं हो, तब से हमें कहूँ जावे के नाहीं मन कहत है। जाओ देखियो भैया तोहर कहाँ गए हैं ना, देखियो बगियो में तो ना गए हैं तोहर भैया, जा देखियो बगियो में है ना। भौजी चला तो जाब, लेकिन हमें तुम्हें छोड़ के जाए के नाहीं मन कहत है। अरे ढोढ़ाइन, ई तो मुड़वा उड़वा खोले हउ बच्चा। अरे तुहर देखे आए वाला है, अपने गाँव का लड़का दखिनहा और मोटका, हाँ। तीनों जनी आवत हैं, एक बार जान लिया, तुहें देखिहैं ना, तो अपन आँख मूने रहा। ये का है अम्मा? देख हम डरावनी है का तीनों जना? नहीं बच्चा, ई संस्कार होत है, हाँ। और घपर घपर तकबा, तो यह कहिहैं कि उनका दुल्हनिया घपर घपर ताकत रही, हाँ। अरे ये अम्मा, अगर ताकी ना, तो ये ना सोचे लागे उनके लोग कि हे, इनका दुल्हनी अनहरिया तकबा नाई करतिया, हाँ। अरे बच्चा, समझावे का हमार फर्ज रहा, हम समझा दीन, और जहाँ जौन मना करे, ऊ करू दादा, हाँ, नहीं तो। नहीं अम्मा, ऐसन है ना कि पहले आप लोग का जमाना रहा, आई नई नवेली दुल्हन, आँख मून का दिखाई दीन और देखे वाले चला गए देख का, हाँ। हाँ, तो आजकल का और जमाना है ना कि यहाँ दुल्हन देखिए, देखाओ, बोलो, बतुआओ, हाँ, इहे कुल जइहें फिर पानी वानी पिलाओ, कहिहें कि हाय, उनका दुल्हनिया बड़ी नीक बाटे, बहुत संस्कारी बाटे, हाँ। ओहो हाल, तुम्हें के समझावे? अनहरा का आगे रोवा, आपन दीदा खोवा, हाँ। इतने नहीं अम्मा, धूरी लेके आए, बतासा लेके आए, खाजा लेके आए है, बालूशाही लेके आए है, सबके आगे धई दे दे, अब पानी दे दे, दे के खाए, हमार खूब नाम हुई अम्मा। अरे तो तहन ना हुए तो लुटाई दो घरा पूरा, हाँ, भला भनाई का। अरे धूरी बतासा खाजा, बालूशाही वही लड्डू उड्डू आए है तो एक दादू महीना खावा जाई। अरे अम्मा, अब बात देबे गौवा भर में इतना कुल आए है तो अपने लोग के नाव नाई होई, कहिया कि फलानी के समधनवा से इतना कुल है चीज आए है, फलानी के नैहरवा से इतना कुल चीज आए है, हाँ? मने हमें एक ठो पागल दिखाई था, हाँ? हमें एक ठो पागल आई। अरे और सब बाटा तो सिर्फ हम ही चली मूर्ख बनी, हाँ? सबके किहाँ से आवत है, भाई किहाँ से, भौजी किहाँ से, हाँ? नैहरा से, समधियाने से, हाँ? कुल चीज, धूरी बतासा खाजा। अरे रखे रहिए, रखे रहिए, और जब खुखुआई जाई तब दिहे, हाँ? तब हमरे लोग खाब, सड़ल का खाब हमरे लोग, हाँ? जब जान जाइए हम नाई खा पाइब ना, तो ही लगे दिहे, फिर निकाल निकाल सड़ियल का, हाँ? आय अम्मा, तुहे जस मन कही वस करू। आय हमार बतावे फर्ज रहा, हम बताए दीन। तहसे ऊपरा थोड़ी ना चलाबा। हाँ, तो पता है, तू नहीं जान तू गाँव है का हिला। अरे गाँव के पतोह बिटिया मेहरारू ने लूट के खा ढैया तू है, ठीक है? और जानतू नहीं तू, और जैसे हम बताई तो वैसा चला, हाँ, बस तू। अच्छा ठीक बाटे अम्मा। अच्छा ई बताओ अम्मा, पानी वानी दिया खा कि नहीं दिया खा? ओहो, अब दिया खा। अरे दादा, कौन ता प्यासी आवत है ना, दूसरे गाँव से चली आवत है। अरे ही पड़ोस में से आवत है ना। चुपाई मारू और तोड़ के बैठी रहू, हम सुना, ठीक है? अरे ठीक है अम्मा। अब देखा क्या भैया, बाबू, बहनी लोग, देखा क्या? ये बुढ़िया राम जाने बड़ी खराब है, बड़ी खराब है, देखा। देखम तो बड़ी संस्कारी लागत है दुल्हनिया। अब बोली बतियाई तबे तो पता चली कैसे बात है, कौन स्वभाव के बात है। हाँ? हाँ हो हमार बड़की जीजी, सही कहत हऊ। हाँ, एकदम सही बात कहू बड़की जीजी हो। चलो बोला जाई, देखो का कहत ही है। आ ये दुल्हन, आ तोहर सासू अम्मा कहाँ हई? दिखाए नाई पड़त है दुल्हन हुआ। आ या हमार बड़की जीजी, कुछ बोलत नाई है। हमें लागत है दुल्हन या तो कानी हुई है या तो आन्हर हुई है। हाँ, सही कहत रहे ललकी दखनैया रिया, सही कहत है बिल्कुल बहिनी। अब जाए पकड़े है। हाँ, अरे का भय मंगरू के अम्मा का, जरा ऐसन दुल्हन लाई आई दादा। सही में हो हमार बड़के जीजी, पता नहीं का हो, हाँ, पता नहीं का हो ये मंगरू के अम्मा, मंगरू के जिंदगी खराब कर दीन, ऐसन दुल्हन लाग ढूंढ दीन, आन्हर वानर, हाँ, कानिया सुनाई ही नहीं देता, बहिर है का दुल्हनिया? का लागत धन दौलत देखी ना और का, धन दौलत में कुल, ई कुल मनी में करत नहीं कुल करम, हाँ। धन दौलत देख के चाहे लंगड़ी रहे, लंगड़ी लेके आ जाइए, हाँ, चाहे कानी रहे, कानी लेके आ जाइए। अरे अनरो लेके आ जाती ना। दुल्हनिया के मम्मी पापा होइए बहुत अमीर घर के, अमीर खानदान का, हाँ। ई नाते दुल्हन के अपने घर से ई मुसीबत हटावे खातिर ना, इहे कुल लाई आए होइए। दे दिए हो दहेज वहेज एकदम मर भरा भर के एकदम, हाँ। ई देखा तो सपो अपो कुल नाहीं लागत बाटे, लागत है दुल्हनिया ये दहेज में पाइस है। हाँ, ये ललकी बिल्कुल सही कहा बहिनी, सपो अपो नया तो देखम लागत है कुल। ए देखा फ्रिजिया रिजिया देखम नया लागत है, कूलरवा वूलरवा देखत हो, कितना मस्त मस्त चीज पाए बाटे, ब्रांडेड सामान है, एकदम ब्रांडेड बाटे, हाँ। सही में हो हमार बड़की जीजी, यह बात है बड़की जीजी हो, हमें लागत है। लेकिन माने परी मंगरू क जिंदगी खराब कर दी मंगरू क अम्मा हुआ। हाँ जीजी, अब का करे के बाटा, हाँ? धन दौलत देख कर लालच लग गया होई तो कई दिए होई है शादी ब्याह इनसे। वाह वाह, क्या समोसा है! समोसे को देखकर मेरे मुंह में पानी आ गया, पानी है। वाह, समोसे के साथ पकौड़ी भी है दादा। ओ, चाय भी है। अब तो और मजा आएगा मुझे खाने में। वाह! ये बड़की जीजी, सुनत हऊ? चलो चली जीजी, दुलहिन के देखे आ रहे, दुलहिन तो दिखाइबे नाहीं करत, कुछ बोलबे नाहीं करत, कुछ सुनबे नाहीं करत ही। हाँ, चलो चला जाए हमरे लोग, हाँ, नाहीं तो पूरा मूड खराब होइ गया। सोचा रहन दुलहिन देखे आई मंगरू भैया के, देखे रहे मंगरू भैया इतना सुंदर है, और तो दुलहिनिया नाहीं होई। हाँ, नाहीं तो तबे तो उनका बूढ़ा उनका मुँह छुपाए उपाए के रख के चला गई ना। हाँ? नहीं मम्मी, तू नहीं समझ पाऊ। का रे कलुआ, हम का नहीं समझ पाए, तही समझा। ये मम्मी, मंगरू भैया के अम्मा ना, इन्हें मना करी है दुलहिन के। हाँ, भाभी का मना करी है, कही है तू कहूँ से कुछ बोलू ना, हाँ? चुपचाप देखाई दियो, घूंघट देख लियो उनके लोग घर के, आपन आँख मूने रहू। हाँ, ये कुछ सिखाई उनके, अम्मा, हाँ? हाँ, और कौनो बात नहीं बाटा, जस ता लोग सोचत हवा, हाँ? लो, बूढ़ो आइ गई। का हो बूढ़ा, कहाँ गए रहू? अब्बे तो हमरे लोग बिना दुलहिन देखे चली जाते ना। नाहीं ये मोटका बोल दुलहिन हुआ, हम ही मना करे रहे दुलहिनिया के कुछ बोलू चालू ना, ठीक है? अच्छा तो बुधिया खुआ के ले बोल चाल लियो का बा? ये दुलहिन, बोल चाल लियो दोनों तीनों जन से। ये अम्मा, तू ही तो मना करे रहू कि ना बोलू चालू। राम जाने इतना तेज गुस्सा लागत है, हमार खुनवा एकदम खौल गया बाटे इनका तीनों जन का बतिया सुन सुन के, हाँ। राम जाने बोले के नाहीं रहो ना, तबे नाहीं बोले रहे ना, नाहीं तो यक्का करम नाहीं छोड़ती ना इनके लोगन के, हाँ। का बा दुलहिनिया, का कहत रही इनके लोग, हाँ? ये अम्मा, पता नहीं का का इनके लोग कहत रहे, बहुत चीज कही धारी अम्मा, वो तू नाहीं गए रहोगे, तारे पीछ पीछ, हाँ? इतना चीज कही अम्मा कि का बताई तोसे हम। कहत रहे मंगरू का अम्मा, मंगरू जिंदगिया खराब कर दी, नाहीं कई दिन धन के लालच में इनसे शादी ब्याह करवाई दी, इतना लालच इनके दरिद्रपन घुरे रहत है। ये कुल पूरा एकदम कई ढारी अम्मा हुआ ये सब। हाँ, इतना गुस्सा लागत रहा, मत तू मना करे ना, नहीं तो इनका लग हम बतावते नहीं लग गया। हाँ, नहीं, नहीं, ये बता तो का कह लिया तू, हाँ? का कह लिया तू हमारे लोगन के? बताई दे तू, आज बोल दे कुल, जो तारा मन में बाटे, बोला। नहीं, नहीं, पहले तू ये हमें बताओ, कहू घर दुआरी आए का तो दुलहिन देखे आए हो तो दुलहिन देखो, कौन जरूरी बाटे बकवास करे दुनिया भर का? राम जाने जो हम बकवास करत हम ना को गुण नहीं निक लागत, हाँ। ये तक ना, ये चुप रहते हैं, बतिया ना बढ़ा, गलतियाँ तो हमरा ही लोगन के बाटे, चुप रहो। हाँ, हाँ, तक ना, ये चुप रहो, गलतियाँ हमरा ही लोगन के बाटे, नहीं तो हमें लोग चुप रहती ना। अरे, हमें लोग पकड़ के चीर दियाती ना, ई हमन से आगे बात लागत है। हाँ, एकदम फर्स्ट क्लास लागत है देखा में। हाँ, अब बतिया बोलिया देखो, गलत के सिवा नहीं बोल सकती। हाँ, ठीक है बड़की दीदी, तोहरे दोनों जना मना करत हूँ ना, नहीं राम जाने ना बतावते नहीं लगा, मुड़ा पकड़ के बरवा नोच ढारती नन का दोनों। हाँ, हमें जानती नहीं इनके लोग, दखना होई दखना, हाँ। या दुलहिन गुस्सा ना दुलहिन, छोटकी ऐसा हैया बाटा हमार, बहुत बोले लागत है, हाँ, बहुत बोला था। एकरा बात का बुरा ना मानो हमार दुलहिन हुआ, हाँ। चलो बोल बतिया आई लियो दुलहिन। अच्छा ई बताओ दुलहिन, तोहरे गाना गाना ही आवत है कि नहीं आवत है? हम? अरे हम तो गाना आई थे, लेकिन हम कुल गाना नहीं गा पाते। जन जन गीत गावत हैं, दिया तो मन नहीं। अरे हम फर्स्ट क्लास गाना गा सीखे आई हैं एकदम। अरे हम ट्रेंडिंग वाला गाना सीखे हैं, ट्रेंडिंग वाला। अरे अरे दुलहिन, ट्रेंडिंग वाला गाना, ये कौन गाना होता दुलहिन? वह सुना दिया हमें ट्रेंडिंग वाला गाना। का दुलहिन, कौन चीज कई दिन का? अरे ट्रेंडिंग में मतलब ना, जौन एकदम मतलब सबसे आगे चलत है गाना, हाँ, हमेशा वही सब रील और वगैरह वगैरह चीज बना के डालत है, हाँ। अच्छा तो सुना दे दुलहिन का ट्रेंडिंग वाला गाना। तो सुना, 10 लोग के खाना ना बनाइब रजऊ, 10 लोग के खाना ना बनाइब रजऊ, लेके अलगे रहा, लेके अलगे रहा, न तो नैहर जाइब रजऊ, लेके अलगे रहा, न तो नैहर जाइब रजऊ। और सुना सुना बड़के जीजी, एक गनवा और सुन लियो हमरा। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हूँ, इतना सास साहब ना, ससुर बसर के आगे पर लजाई काहे, है खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे।